हम बताओ बाबू, इनका मार तो दी नहीं, का करा जाए इनका? सिगरेट लेके आओ। का बाबू? हाँ? जौन लोग बियरिया और दरुइया और चरसिया जौन कहे रहे लाओ तो का? अरे लाए देबे। कब आए बाबू? अबे मंगाए तो रहे, पहले खतम कर, लाए देबे। अबहीं लेके आओ, खतम हो गया, कम पी ली। अरे 1 लाख रुपयो मंगाए ही, आवे तो दे। ठीक है बाबू, मगर अबहीं मंगावा, मेरे नशा बहुत गंदा हो गया। गाँव पहुँच गया ही न हो, चली मेहरारू के लगे फोन कइ दी, कह दी आई गे गाँव में। फोनवा ना उठावत या का? हाँ यार, मंगाए देब तोरे खातिर तो जान हाजिर। चुप रहा, पति देव फोन होगा। हेलो। हाँ हेलो, हम आई गे कहत है। आवत हा? हाँ, घरे आवत है। इतना जल्दी? हाँ, इतना जल्दी का? 2 साल बाद आवत है, इतना जल्दी लागत है? ठीक है। हाँ, चला ठीक है, पहुँच गया ही गाँव में, आवत है, हाँ? चलो ठीक बाटे। हाँ। अब का होई बाबू? अब का करी, तू जा। जाई? हाँ, जा। आई गया? हाँ, आई गए। ला पानी पी ला। हाँ, ला पानी पी ली। और कोनो परेशानी तो ना भाई? नाहीं, कोनो दिक्कत ना है। और बताओ, बढ़िया है सब? हाँ। बिटीवा भले है? कहाँ बा अपन बिटीवा? वही माई लगे बाटे। अच्छा, अम्मा कहाँ बाटी? वही ना, वही घर में बाटी। चला, 2 साल बाद जान ला छुट्टी मिली है, साहेब छुट्टी देत ना रहे। हाँ, चलिए अम्मा से मिल ली फिर, तनी कपड़ा वपड़ा चेंज कर ली, आवत है, हाँ? जा। मिले थे। Oh no! अम्मा, अम्मा कहाँ? अम्मा पलागी। खुश रह। आ गया भगवती गाड़ू। अरे अम्मा, काहे गरियावत या? अरे इतना दिन से बोलावत बोलावत तू आज आया बगैर बताए। अरे अम्मा, छुट्टी ना मिल रही, का बताई, साहेब छुट्टी नहीं देते हैं। आओ बिटिया, बताओ भले यार। तोका ऐसे छुट्टी ना मिले? अरे का बताई अम्मा, बहुत परेशानी रही, आई गए अब बस जान ले। तोहरे मेहरी के लगे कही फोन कइ दे भैया के लगे, हाँ। तो मेहरी फोन ही ना करे। आपको बतलाए ले, कहा है भाई लगाओ फोन। अच्छा, तब है हमहू कही कही अम्मा से बतिये करत, कहा दिया, रुका 2 मिनट बात करावत है, रुका, रुका बात करा, करावे नहीं करत, कहो बुझी बात ही नहीं करावत। हाँ, वो बात हमसे नहीं करावत, माया लाग रहत का करी, ऐसे माया मार बैठी रही, का करी, सोचत रही थी। रुका, चलते मैं बताई तो उनका, हम जौन फोन बात ना करावती। अम्मा जान ला तोका हम बहुत माया रहे, बिटिया आओ भले, हाँ बिटिया, बिटिया हमार बड़ी खोई के जान ला। तो कम से कम बिटीवे से तो बतला लेवा करा। अरे बिटीवा बहुत कहे, का करे, बतियौबे ना करे, मेहरारू बहुत खराब मिल गए हमका, का बताई अब। हमेशा हमरे लगे रहत ही है। हाँ, अम्मी के लगे ना जाते। हाँ, हाँ, वो हमेशा उड़ी रहत ही। चला ठीक है अम्मा, जाई तनी के मिल ली दोस्त वोस्त से, आवत जा बेटवा, मिल लिया फिर। हाँ, अबे आ ही जस्ट तनी घूमे आई। जा घूम आवा। अरे के आता है? हाँ, मैं बाबू की नहीं आएगा। तू फिर आ गया? का भा? अभी हमारे यहाँ जानते हैं नहीं तू? हाँ, कहाँ गा? अम्मा से मिले का बाटे। कब भरे मारे, कब भरे ना, तोका ना पता बा? अम्मा से रोज आवत ही हमको मिले। अम्मा बता दिए तो का होई का है? सही कहा था। एक काम करो, हम हाँ। तुम्हारी बात। का? हाँ। ठीक है, बात क्या? वो तो आप पहला प्यार है। और पहला प्यार ना, दूसरा प्यार। वो तो आप पति है। हमारा पति हो ना, तू है। हे प्रभु। हे प्रभु। चलो, उनका मार डाला जाए। हम बेहोशी दवाई रखी है, खिया देबे खाना में मिलाई के, बेहोश हो जाइए ना, तो ओकरे बाद ओकर मार डाला जाए। ठीक है, चला आज रात ही गई है। हाँ, फिर जा। हाँ, ठीक है। आई गया? हाँ, लाओ। लावा, खाना वाना खाए ली, खाते बहुत भूख लगा है। रुका, लेके आवत है। हाँ, लेके आवा। बेहोश वाली दवाइया मिला ली, तब लेके जाई। बेहोश होइ गए। हेलो, हाँ, जल्दी आओ, बेहोश होइ गए ना। हाँ, आवा। बाबू। हाँ, अच्छा, ठीक है। हम बताओ बाबू, इनका मार तो दी नहीं, का करा जाए इनका? एक आइडिया है हमारे पास। एक ड्रम मा ही नहीं भर के और एक बोरी सीमेंट लाई के प्लास्टर कर देवे चाहिए। जल्दी करा नहीं। कि जानो ना पाए, पुलिस वाले से भागो ना पड़े। ले चल, ले चल, ले चल। यो, अब की भर गया चाहिए। पकड़। अब कोई जान ना पाए, सही बात है। हाँ बाबू, सही बात। चला। ये लेकर रखा। चल, हाथ मुँह धो लिया। हाँ, इसलिए अब ना दिक्कत है, अब कोनो दिक्कत नहीं, रोज आओ जी मिले तो। सर जी, गाड़िया यहीं खड़ी कर देते हैं, रोडवा बहुत खराब है, घर तो आइए यार। ठीक, ठीक, यहीं खड़ कर देते हैं। हाँ। सर, लीजिए। पूजा कुमारी, पूजा कुमारी। हाँ सर। बाहर आओ। हाँ सर। क्या बात हुई? सर जी, ये कोई बिना फोन के रहे हैं, हमारा बेटवा 3 दिन से गायब है, मिलत नाही है। अच्छा, 3 दिन हो गया? हाँ, 3 दिन हो गया। और पहले फोन कर देना चाहिए ना, 3 दिन हो गया। सर जी, हम तो सोचे कतौ रिश्तेदारी गए होइहैं, यही बिना फोन नहीं करे। आज 3 दिन से कतौ में कुल फोन लगा के पूछ ले, कतौ मिलत ना हमार बेटवा। किसी से दुश्मनी है? सर जी, केहू से दुश्मनी ना है ना, पर पतोह है, पतोह के ऊपर शंका है। बुलाओ, बुलाओ। अपने पतोह को बुलाओ बाहर। ए दुल्हनिया। अच्छे से पूछताछ। दुल्हनिया, यहाँ आ। इधर आओ। इधर आओ, इधर आओ, दोनों लोग इधर आओ। पूछताछ करो अच्छे से। कहाँ गया है तुम्हारा पति? हमको नहीं। कैसे नहीं पता? बताओ, कहाँ गया है? हमको ना पता बाटे। बताओ, कहाँ गया है? उसने मार के धर दिया। अरे बाप रे, कहाँ मार दी? मार के कहाँ गाड़ी हो? मार दे, मार बेटू। तुम ही अकेले मारी कि और कोई? तुम्हें डर नहीं लगा था? उसका नाम क्या है, बताओ? अरे, नाम गया भाड़ में, उसको बुलाओ, फोन करके बुलाओ। चलो, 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 चलो। देखना, बाकी ना। टेंशन मत लो, आपकी पूरी बात हो जाएगी। ये फोन करो, फोन करो, तुरंत, तुरंत, तुरंत। हेलो, हाँ, घर पे आओ। सर जी आ रहे हैं। आ रहा है? तुमको मारना चाहिए इसे, बताओ, मर्डर कर दे रही हो। तब हम कहीं वहाँ पे टंगना कहाँ चला गया बा? कितना टाइम लगेगा आने में? सर जी आ रहे हैं। किधर घर है? क्या हुआ? अबे, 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 भाग इधर आ। ये भी है। मार, मार, मार। मार, मार, मार। अरे, हाँ? कहाँ थे आप? क्यों मारा? चल इधर। क्यों मारा? क्यों मारा? सर जी, रोज आवत रहनी हमरे घरे, ई रोज आवत रहनी, बोलावत सर, छोड़िए, हाथ में पकड़, छोड़िए। अच्छा। अब ना जान रहा तो हथियार न हो जाए। ड्रम लेके आओ, ड्रम लेके आओ। चलिए, चलिए। भागो, भागो, ये कौन मार दूंगा, छोड़ दूंगा। बताओ, मार कितना में डाल दिया? इतनी बड़ी दुश्मनी हो गई। सर जी, बहुत भारी है ये। भारी है? काले उस दिन में जाओ, जाओ, खाली रहेगा। अरे मोरे बेटा। यहीं पर। अरे धरती नहीं आई जिया, हमारे बेटा। फोन करो, फोन करो। लगा रहे हैं सर, लगा। फोन लगाओ जल्दी। हेलो, हाँ, मेरठ जिले में एम्बुलेंस भेजिए जल्दी से, सर बुला रहे हैं। ठीक, आ रहे हैं सर, एम्बुलेंस। आ रहे हैं? हाँ। कोई बात नहीं, इसे ले चलिए, इसे ले चलिए। रिपोर्ट लेके आता हूँ ना। चल रे। इसे पकड़िए, ले चलिए, आ रहे हैं। यह कहानी एक सच्ची घटना पर आधारित है। कृपया इसे दिल पर न लें। इसमें दिखाए गए सभी दृश्य काल्पनिक हैं और आप सभी को सीख देने के लिए यह कहानी बनाई गई है।